ले लो भैया बाबू आइसक्रीम, आइसक्रीम, मीठा वाला आइसक्रीम, सस्ता वाला। आज एक्को गिराहकवे नाई लौकत हइन, कहाँ चली गइन भैया बाबू? जल्दी आओ, जल्दी आओ। नाई लौके, हम तो चलते हैं, यहर वहर कहूँ बेचबे करब। ले लो आइसक्रीम। हे ललकी, चली आइसक्रीम खाए लेवा जाए, देख सुखे बेचत है। हाँ जीजी, चलो खाए लेवा जाए। आओ आओ भौजी, आओ आओ, जल्दी आओ, मीठा वाला आइसक्रीम। अरे सुखे भैया, कैसे दिहे आइसक्रीमिया? ढेर नाय भौजी, 10-10 रुपया का है, खाए लियो। अच्छा भैया रुक जाओ, बलाई तनी झिनकू के पप्पा के। हेलो, हाँ झिनकू के पप्पा, हाँ आओ, मैं आइसक्रीम खवाई दो तो, ये रोडवा पे हैं। हम ना जाने पैसा वैसा बाकी ना, आओ जल्दी से बस। हाँ आवत हो ना? अरे ये सुखे बेचत है, सुखे। ठीक बा, रखो फोनवा, आओ जल्दी से। का भई जीजी, बड़े जने आवत है कि नाई? आवत हिन बहिनी, वे तो उनके पैसवे नाई रहत हरदम, दहिजरू पुतऊ के, जब देखो तब कहीं पैसा नाई बा, पैसा नाई बा। अरे दखिनहा ललकी, हमरे ना इतना लालच लागत है आइसक्रीमिया खाए खातिर कि काव कही, मना कहत खाई ली। सुखे भैया वैसे नाई देबो हो? खवाए दे तो आइसक्रीमिया, अब इहाँ तब दिहाँ पैसवा वे। आ ले लो भौजी, कहाँ जाई तोहरे लगस पैसवा, खाए लो। नम, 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 नम। बहुत नीक बा ललका, खाबू तो एक दिन याद करबू। ललकी तो नाई खाबे रे? जीजी हम पैसा तो नाई लाए ना, कैसे खाई? देखो भतार काटी भैंसिया मोटकी गदहिया के भैया बाबू, अपना खात ही, हमसे कहती तहूँ खाबे, हम पैसा नाई लाए ना तो ही नाई खाती कि दे दे। सुखे भैया एक ठो और देहो। लियो भौजी, लियो। एक ठो और दे भैया। लियो भौजी, लियो। अबहीं आए नाई झिनकुआ के पप्पा, सुखे हम चलत है, अब अइहैं तो पैसा वैसा देहैं, ठीक बा, बताए दियो। कहि दियो कि भौजी खाए के गई हैं आइसक्रीम, ठीक बा, बताए दियो जितना पैसा भय होई। अरे ठीक बा, ठीक बा भौजी, चलो वहीं हम बताए दियो। चल रे ललकी, चल। चलो जीजी, जब नाई खाए नको। अरे यार, सुखे मोटके कहाँ गए? आए रही भौजी, आइसक्रीम, आइसक्रीम खाए के गई। जब तुमसे कही तन सरऊ उधार ना देवा करो, तो का होई? अब हम का करे, का हमें खाए के गई, नहीं, नहीं पैसा दिया, हम नहीं देबो, बहुत जल्दी दे दियो तो ना। अरे यार भैया, हमार कौनो गलती बाय? हम से कहेन कि खवाई दियो, तीन चार ठो खवाई दियो, अब ये होए घाटा नाई देबो तो। हम नहीं खवाए हो सरऊ, हम नहीं जानी तो हम नहीं देबे। अब हमहू चलित हन अपने रास्ते। देखो भैया बाबू, अब ये होए मोटकी भैंसिया खियाई दिहन और कौनो नाई भैन, एको रुपया नाई मिला।